भाई साहब, आपका पता है बसका बाई? लागत है सुन नाई पाइन, लाओ दोबारा पूछी। काका, लखनऊ वाला बसका बाई? ओ काका, लागत है ई सरवा बहिर बा। लाओ अच्छा, दोबारा पूछते हैं। हे, हे, ए भाई साहब, अरे हम आपसे ही बात करते हैं। क्या मालूम है आपको बस कब आएगी? अरे काका, हे काका, अरे पता है लखनऊ वाला बसा कब आई भला? तोहरे सब देख लियो भैया लोग, गवाही हो। कब्बे से हमें चिढ़ावत है, तिरछे ताकत है तिरछे। अब इनका दियब ही कानी हम, और जइहें सोझाए। देखत हो भैया, लागत है जैसे गूंग बहिर है ई, सुनते नाई है। अरे भाई साहब, पता है बस कब आएगी? जब तक नाई बोली थे, नाई बोली थे, तुम मूड़े चढ़ा जात हो। बस के मारो गोली, बस कब आई हम नाई जानी थे। ते पहले काहे हमें चिढ़ावत ही? पहले ते काहे हमें चिढ़ावत ही, का बताओ? देखो भाई साहब, ज्यादा उल्टा पुल्टा तो बोलेउ ना, नहीं अब हमहू तोही लथियर लथियर मारब, बताइ दी थे, मूड़े पे ना चढ़ो ज्यादा। जहाँ बैठा वहीं बैठा रहो ना, उठा के बहू पीस दियब। तो ई बताओ, तिरछे काहे ताकत ही हमें? तिरछे ते काहे ताक के बात किहे? बस इतने बताओ और कुछ नहीं। बताओ, बताओ, का तिरछे ताकेन है? तोहू तो तिरछे ताकत हो। चुप्पे रहो, सबेरे सबेरे तो दिमाग खराब करके धई दियो हमारा और कुछ नहीं। जब तक नाई बोली थे, नाई बोली थे, ज्यादा दिमाग खराब करबो, उठा के पटक देनी, छितराई जाबो फट्टे से। अरे तो का हम तुसे कौनो कमजोर हन? हमहू उठा के पटक देब, तहू यही दरिये छितराई जाबो। अरे लतियाउन काका, जय राम जी की। जय राम जी की बच्चा। का भे लतियाउन काका, बड़ा उदास लागत हो, बड़ा गुस्सा हो? या नहीं, जे पिछवा खड़ा है, दिमाग खराब करके धई दिन हमारा और कुछ नहीं। काहे लतियाउन चाचा, काव कहत रहे? भाई कुछ नहीं, तू ही जानत हो कि हमारा आँख खराब है थोड़ा, हम तिरछा ताकित है। ये आए है बगले बैठ के पूछे थे, "बसा कब आई, बसा कब आई?" और तिरछे ताकत है, तिरछे चिढ़ावत है कब से नहीं। अब इनका लतियाए दी, बस सुलझाई जाए और कुछ नहीं। ओहो लतियावन काका, तुहे ही नहीं पता वो बेचारे के अँखिया खराब है, वैसे वो ताकत है तोरही में रउआ के। तू जानत हो हमें चिढ़ावत है, चिढ़ावत ना आई, वो अँखिया बेचारे खराब है, चाहे जैसे पता कर लियो। अरे, काव कहो भैया, वो अँखिया खराब है? जा भैया, हमें पता ही नहीं रहा, हम तो जानी हमें चिढ़ावत है वो। भले तू आके बता दियो, नहीं तो अब झूठे झगड़ा हो जात, बस झूठे का मार फोर फाड़ डाली तुम। बनवारी काका, जौन पिछवा पहलवानवा नहीं बैठा है, अरे वो वही चाचा हुए, वो कहूँ भिड़ जात तब का हुआ, कहो बात आगे नहीं बढ़ा। अरे हाँ, हाँ, सही कहा तो भैया, कहा बहुत सही समय पर आए गयो तू, नहीं तो पता नहीं कौन हाल हुआ। तो भैया और बहनी लोग, अब मिला जाए अगले वीडियो में यहाँ, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद।